अरे हमार दादा वादा, अरे हमार बपई हो तबे कही हमार कवन चोरा लइगे बक्सा उक्सा बियहवा वाला रे मोरे बप्पा रे बप्पा। कवन चोरवा लाइस दहिजरा के पुतवा रे मोरी मइया। लइके भाग नाई पाई, रहरिया में छोड़ देहे बा। लागत बा आने आई रे मोर बप्पा हमार बियहवा वाला गौनवा वाला बक्सवा रे मोरे बप्पा, कस कह दीस पटक वटक के रे दादा। हाय रे दादा, अरे कुल हमरे पटदारिन के चाल हुए, हाँ, हमरे पटदारिन के चाल हुए, कौनो चोर भिड़ाई के। अरे ई सुना गुमा चोरी करब, हाँ, वैसे चोर नाई लाब हमरे बियाहे वाला बक्सा रे बाप रे बाप। कुल बियाह वाला चुनरिया बा, सेनुरदनिया बा रे हमार ददई हो। ई हमार पटदरवा भतार काटी कुल लगवाई है चोर, हाँ। अरे उन्हन के अखियो हमार ये बक्सवा करकत रहा, काहे तो उन्हन अपने बियाहे में बक्सा तो पाए नाई रही। अरे मोरे बप्पा रे बप्पा, हाय रे दादा, जाने भगवान कहत है, अगर भतरा काटो के पकड़ ले हो तो पकड़ के टंगरी एक ठी नीचे एक ठी ऊपर दे के खर्रा से फाड़ देत। हाँ, इतना हम्मे रे हमार बपई हो, इतना भतर काटी हम्मे देखे जरत ही, बाप रे बाप, हम तो आज जानन। मने हम घर में छौछिया छौछिया हियरत है, चिल्लात है, हमार चोरी होइ गए, चोरी होइ गए, लेकिन कौनो भतरा काटी देखे नाई आए कि चली देखवाए दी हैं। अरे जब उन्हन के चाल रहा तब कैसे कहे रे दादा? अरे हमार बियाह वाला बक्सवा रे। अरे ये मोरी मइया हो, देखा हमार सिंगरवा वाला झोरवा लाए बाटे, जब में हम लिपस्टिकिया, कजरा, सुरमवा कुल चीजिया रखत रहन रे दादा। अरे ई कुल भतरा काटिन लखाई है, लखाई है हमरे घरा में कि जा उहे कुल लइके भाग जा, बड़ा सामान बा, सड़िया बहुत है। हाय रे बापा, रह जा भतार काट लोग, जैसे कान हमरे पता लाग, तैसे तोहरा सबके हम अक्को करम नाई बाकी लगाएम। हाँ। अरे हमारे जीजी यार, अरे खेतवा में का करत हो जीजी हो? अरे हमार ललका देखना है बहिनी, हम मिट गएन, बर्बाद होइ गएन, बर्बाद होइ गएन दादा, हमार पटदरवे हम्मे लूट ली भतरा काटिन। अरे हमार ललका देखना, हम बर्बाद होइ गएन हो, कत्थुम नाई रह गएन। अरे मोरी मइया हो। हाँ? का होइगा हमारे जीजी, का होइगा दादा तुहैं? अरे हमार ललका देखना बहिनी, हमार बियाहवा वाला बक्सवा, गौनवा वाला बक्सवा, कुल सब सिंगरवा वाला झोरवा, कौनो हमार पटिदरवा भतरा काटिन, कौनो चोरे के भिड़ाए दिही। अरे मोरी मइया, देखते नाई लाग कुल पटक ढारे बाटे, समनवा निकाल लेहे बा लागत बाटे। अरे मोरी मइया हो, हम बर्बाद होइ गएन दादा। का करी, का करी, हमरे बियाहवा के निसनिया बर्बाद होइ गया ददई। कवन चोर रहा हमारे जिज्जी, जान ना पाऊ, गाँव रहा कि बाहर के रहा? अरे हमार ललका देखना है बहिनी, जान पाए ये होइत ना कि भतार काटो हैं कि दहिजरा के पूत हुए, तो पकड़ के झोटा नोच ढारे होइत। हाँ, अरे हम ऐसा तैसा ना समझे। अरे हमार बहिनी खूब गहरी निदिया में रहली, काई कौन भतरा काटी चोरवा के लखाई दीहिस रे बपई। हम ही सो होत सुबरवा हियरत रहन, कहन जाई लिपस्टिकिया पिस्टिकिया पोती आई ओठवा में। देखत हई हमार बहिनी, न बक्सवा बाटे, न हमार सौक सिंगरा वाला झोरवा बाटे रे मोरे मइया। हम का करी, और घरा भर में पूछत हई कवन जानत रे, कैसे हमार चोरी, कौनो भतरा काटी ही से चून आई करी। अरे मोरी मइया हो, हम जानत हई कि हमरे पटदरवा भतार काटी लखाई हैं। हमार पटदरवा हमरा जीव का काल हुए, काल हुए दादा। अरे हमारे जिज्जी, इतनी बड़ी बात होइ गया दादा, तू काहे अब तक शांत हो दादा? जा हमारे जिज्जी रपट लिखवाओ, रपट थनवा में, हाँ। कह दो हमारे पटदार मिलके चोरी करवाइन है, जा रपट लिखवाओ अपने पटदारन का नाम, हाँ। जिज्जी हो तब तो तलाश करी पुलिस वाले। अरे हमारे जिज्जी फौरन, फौरन जा हमारे जिज्जी थनवा में रपट लिखवा का आओ। अब पुलिसवन का लेके आ, दिखाई दे भैया बाबू लोग, देख ले, ये देख ले साहब, ये देखा हमारे पटदारन का करामात हुआ, दिखाई दे हमारे जिज्जी है। अब पटदरवन के छुतरब जुताल रूल धरवाए दिहु जिज्जी हो। हाँ ललकी देखनहिया सही कहत है, जात है, जात है थनवा में रिपोर्ट लिखवावे, रिपोर्ट लिखवाए काई भा। हमार कार्रवाई करो, हमार सामान दियो दादा, हमरे बियाह के निशानी रहा हो। तब का हमारे जिज्जी मने हो, देखा तोहरे बियाह के निशानी रहा, हमारे जिज्जी ऐसे जाए ना दियो। अरे हाँ ललका देखना है, अरे थनवा परसन आई हुई ना, तो हाई कोर्ट में जाओ, हाई कोर्ट में दर्ज करवाए, रपट लिखवाए, हाँ, कि हमार बियाह का बक्सा चोरी होइ गया है, हमार निशानी चोरी होइ गया दादा, हमें लाइ के दे चाहे जहाँ से, हाँ।